हे भोले बाबा, हमार पूजा दूर से स्वीकार कइ लियो, काहे से हमरे सपवा के बहुत डर लागत है। आई दखिनहिया, अँखिया मूने का एक बीघा के लाइन में खड़ी है, ला दूधवा जल्दी। ए जा, ई कान के चलाइ दिहिस रहा कि जेसे डर लागे वनही पूजा करो। है भक, या कई दिना तो सब पूजा करत है, बाकी दिना नाक फेटार के देख ले तुरंत ही मार डारत है। आई जिज्जी, अपने फायदे के मारे सब करत है। पुरखा पुरनिया कहि गए कि पूजा करो तो पूजा करत हिन, और पुरखा पुरनिया यो कहि गए कि जीव पर दया करो तो केउ नहीं करत है, जेइ पावत है मार डारत है। अच्छा हे दखिनही, हे किनारा खड़ी ना रहे, एक बीघा के लामे जौन खड़ी हो, दूधवा ला, हम पूजा करी। अरे हमार जिज्जी, हम का करी, हमरे बड़ी डर लागत है जिज्जी। तू वही घेंघिया खड़ी होके ला, हम दूधवा दे, हम पूजा करबे, मैं चल के घरा खाना पानी बनावे के जानू। आज बहिनी जुलवा गई है तीनों चारों जनी। जिज्जी, तू तो कहत रही कि हम बनाए ही गुलगुला उलगुला, गोझिया ओझिया। हाँ, गोझिया गुलगुला बनाए ही तो कल्हिये बनाई लिहन ना। ठीक है कि एक्कै दिना कुल नाई बनाए मिली, एक्कै दिना बनाई तो मर जाए, गुड़िया उड़िया और साँझे ले पीटे जाए, कोई कौन मेर जाए पइबे पीटे। ठीक तो बनाई लिहन ना, लेकिन सुबहिया चना छौंक कहिया और दे आए बाटी, चाय दे आई, ओकर बाद पूजा करे चली आए रहन। अब चलबे दलभरी पूड़ी बनइबे, पकौड़ी बनइबे और समोसा बनइबे और टिक्की बनइबे और का बोलत है वो पुआ बनइबे, एकर कुल तभी बनावे के परे है ना, तबो 12, 1, 2 बज जाई बनावत बनावत। हे भोले बाबा, हमरे ऊपर कृपा करो, कौनो नाग फेटार हमें न देखाए साल 2 साल तक। देखो, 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 पिछवा अँखिया मूने खड़ी है भतरा काटी। अये मोटका जिज्जी से तो लागत है पीछा नाई छूटी जिंदगी में हिया। हरदम ये हम हड़कायन घूमी रहत है। ऐसन कुछ कृपा करो भगवान कि जवन कही तवन मोटका जिज्जी करें और हमरे बस में हुई जाए। हाय रे मैया, जिज्जी फंडवा देखा तू फंडवा। हाय रे दादा, देख के रोमा खड़ा हुई जाए हमार जिज्जी। और जब कहूँ ललका फुरे फुरे की आई जाए तो? अरे हमार जिज्जी ना पूछो, ना पूछो जिज्जी, अरे हम तो तुरंत ही गिरब, बेहोश होइ जाब। अरे अँखिया खोलबो दखिनहा। का हो जिज्जी, का हुए? हेलो जिज्जी। अरे हे, हे, कहाँ फिर लौटी जाती देखत हूँ। अरे जिज्जी, कहित बाटे हमरे डर लागत है। अच्छा एक काम कर, तो तनी दूरे होके बैठी जा हाथ जोड़ी के, ठीक है? ले जिज्जी, ले, ई बाबा के थनवा धरी। हे भोलेनाथ बाबा, हमार सब मनोकामना पूरा करो, नाग देवता, बाल बच्चन के खुशी राखो। हे भोलेनाथ बाबा, बाल बच्चन के सुखी सुखी राखो, अब ऐसे जिंदगी जिया जाए, हंसत खेलत खात कटी जाए जिंदगी। कई भई जिज्जी पूजवा? हाँ, पूजवा कई भई ना, चलो चला जाए घरे। हे जिज्जी, कटोरिया, ओटरिया, थरिया, ओरिया, दूध, ओध ऐसे भरा धरा रही। यका जब नाग देवता आए, खाए पी लिहैं, ओकरे बाद आवा जाई, तब लेके चला जाई। अच्छा, अच्छा जिज्जी, वह हम सोची कि काहे ऐसे धर के छोड़ के जाती हो। एक बार बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। एक बार बोलो नाग देवता की जय हो। चलो ललका दखिनहा, चलो होई गया पूजा। हे जिज्जी, एक ठो बात कहबे रहे हम। कहो, कौन बात कहबे रही हो? जिज्जी, ऐसन है जैसे तू गोझिया गुलगुला को बनाए हो, आई जिज्जी खाना तोरे यहाँ बनवाए ले और वहीं खाए लिया जाए हमरे सब। काहे हो दखिनहा, तोहरे यहाँ कुछ नहीं बनी बनी का? अरे जिज्जी, का कही, हमरे मानी है पंचमिया। आय, वो काहे, केउ मरबो तो नाई किया तोहरे? अरे जिज्जी, पुरखा पुरनियन महिया केउ जानो, हमरे दादी के दादी के दादी के दादी रही, वो पंचमी एक दिना मर गई रही, तब से हमरे पंचमी नाई मनाई जात, मान होई गए। सुनियो जिज्जी, सुनियो। हाँ बहिनी, वो तो सुनते है। अच्छा चलो, चलो आओ खाई लियो, लेकिन केहू के लइका ना आयो भाई, खाना दे देब, लिहे जाओ। हे जिज्जी, तब हमहू बोलाए लेतू, हमहू अकेले है, देवरान लोग चली गई अपने अपने नैहरे, अकेले है, बुढ़ऊ है, लड़के चला गए मामा हिया, बूढ़ा चली गई है अब की 7 साल 8 साल पर नैहरे। अच्छा ठीक है भाई, तू चली आओ, दोनों जनी साथ में चलो। अरे हमार जिज्जी, ये हुई ना बात। जल्दी जल्दी पीसा हो मसलवा, ए ललका, जल्दी जल्दी पीसा हो। हाँ जिज्जी, पीसित है, बजाए दा जवा पीसन। ठीक है, अब ये पीसित बाटे और सब्जी के लिए। ननदिया बोलाय सखी गोझिया खवैबै, ननदिया बोलाय सखी गोझिया खवैबै। नंद कै बोलैबै, ननदोई कै बोलैबै, नंद कै बोलैबै, ननदोई कै बोलैबै, संगा भइने बोलाय सखी गोझिया खवैबै, संगा भइने बोलाय सखी गोझिया खवैबै, संगा भइने बोलाय सखी। बिटियवा बोलाय सखी गोझिया खवैबै, बिटियवा बोलाय सखी गोझिया खवैबै। बिटिया बोलैबै दामाद कै बोलैबै, बिटिया बोलैबै दामाद हाँ यार दुलहिन, लाओ चनवा खाइ लेई, लाओ। हाँ अम्मा, हाँ बैठो, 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 खाइ लियो अम्मा, बैठो। नाहीं दुलहिन, परसा बनाओ, आज गाँव गढ़ी मनई सब खइहैं, अब भीतर नाहीं ठिकात है बैठ के खाई। दे दो चनवा, हम जाई वही मड़ई में बैठ के खाइ लेई। हाँ लियो अम्मा, लियो, लियो पकड़ो अम्मा। अरे बेटा, बहुत बढ़िया छौंके है बे। हाँ अम्मा, पुड़िया उड़िया वाला मसाला रहा नीक, तो हम कहेन लाओ छोड़ देई, तनी महके। तब तो आज बच्चा हम खूब खाबे, खूब खाबे। अरे जिज्जी, बूढ़ा तो मगन होइ गई। कहा हो ललका, तोहरे नैहरे से फोन वोन नाहीं आए रहा? का कही जिज्जी, फोन वोन तो भैया हमरे किहे रहे, कहत रहे कि आओ दीदी खाई जाओ पंचमी है, तो हम कहेन भैया हमार छुट्टी नाहीं है। जिज्जी देवरानी लोग सब चली गई, बुढ़ऊ चली गई, हमहीं अकेल बची हन, बुढ़ऊ है काली, तो हम कहेन जिज्जी अब सबका घरा छोड़ब नीक नाहीं है। तोहरहू घरे एतना पलवार रहे, हूम धुड़क्का हुअत रहा, लेकिन अब नंदी चली गई बम्बई, देवरानी लोग चली गई नैहरे, तो अकेले बची है उ। नाही ललका, बुआ के फोन करे रहन ना, तब बुआ के हियाँ लड़िका गोड़ टूटि गवा, तो वही कही कि बच्चा अबकी हम नाही आए पइबे। ठीक, और बहिनी जी का फोन करेन बम्बई वाली के, तो बम्बई वाली कही कि अब का आई, अब आइब एक्कै लागे वो है वहाँ फगुई अगुई महिया, रक्षाबंधन के पैसा भेज दिहैं जानो। और छोटी जनी सौरी पर आई है नंद के, दोनों देवरान अपने अपने नैहरन चली गई, तो बूढ़ा कही जब अब केहू नाही है, तो जौन मना कही तौन अपन बनायो खायो, और हमहू लाओ चली जाई, उनके भैया आहे बूढ़ा के, तो कही लाओ चली जाई। अच्छा तो का होई गा, जाए घूम टहरी आवे, मनई तनी जुआन होई जाए। हाँ जीजी, यही मारा कुछ बनइबो नाई करी। और लड़का हमार चला गया, ओकर मामा आ रहे ननियौरे, सब लोग चला गए।